खेत रोक लिया है यार, जाए ये तो चलो भाई, छोड़ के और है। भाई, का भाई, ये तकिए भाई, भाई। ये यार, बिन ली यार, घरे वाले पैसा ना देते यार, कुछ ना मलाई खाए को ये, अरे क्या जल्दी जल्दी पैसा कौड़ी वैसे ना मिलता है। अब वहीं देखा लग गया, बोरन बात करेंगे, अभी देखा वहीं। न हो जाए यार, तोल ली का, क्यों हइयो ना ने दोपहरिया में यार, वहीं बीने बे यार लागे समय। न हो जाए तोल ली, 2-3 किलो गेहूं का मिल जाए बस। पीट पाट के हम पछोर हलोर लेबे भाई, मलाई उलाई जुगाड़ हमारे होइए। भाग गए उनके के, एतवारे के हम तोड़ ली, जो है यूं ना। अरे यार, तोड़ लिया जल्दी जल्दी ना, बिना यार दोपहर होइए, बिना को एकदम देख ली, कौनो देखा तो खत्म है ना, दोपहर के नहीं, हमको एकदम भूसा कर देंगे सारे। जल्दी जल्दी तोड़, अरे झरिया ली का बाल लग जाए, गेहूं मतलब भाई हमका। अब भाई मलइयो वाला आ गया 11 बजे यार। और अंदरवा चला जाए, बहरवा रहा तो बहरवा मलइयो देखेंगे। लेकिन यार, ये सींचे ऊंचे ना ने तबो का दे कहा गेहूं है यार। रवान है, सींचे होते तो मेहराज होत, मिलबो न करते तनु, में ये में बल्कि देते। ये आवत आवत नहीं है ना, वहीं ठोकाई करे हमारे काजे से। ये एक मटरो मिल गई भाई, के छोला बनवाओ भैया। एक हो मटर मिल गई, मटर की शुरू की क्या, मटर की मलाई ज्यादा दी। हाँ, चला ठीक है, भंडारवा खाए चला भू। का खड़खड़ात है यार? अरे सरवा, ई तो गेहूं छुरकत है। जाई एका रंजीत से बताई थे। रंजीत भाई। हाँ भाई। अमवा तो यार, तोहार बहुत बड़ा बड़ा होइ जात है। हाँ यार, अब की फरा है यार, अब की बार। लेकिन अबे यार, नाना टिकोरा टिकोरा बा, काहे का वहीं रखावे लागे? अरे यार, रखाव ना यार, जानता सब तोड़ उठे जानता है। के तोड़ लेत भाई? अरे भाई, नहीं देखा बगलिया वाले खेतवा जो ना, ना पाटा करे के। हाँ। ये सब भाई लग जात है ना, अचार खटाई बनावे बिना यार। अबे यार, मैं जाली ना परा, कहाँ था अचार खटाई बनावे ला? हाँ यार, एक लड़की के ना सेवा पालक पड़त है यार। अच्छा, अच्छा। का बा हो? अरे भाई, का भा, का भैंसा के नहीं हाफत है यार? अरे रंजीत भाई। का भा? का भा भाई? तू हियाँ खड़ा, तोहरे खेतवा में मंगल सारा, हमरे? मंगल पूरा बलिया छेरुक लेता है। हमरे खेतवा में? हाँ। अरे भाई, अब भाई तू बता, बता यार। हाँ। अरे चलो जल्दी, चलो देखी जाए यार। तू सबे जा, हम जाते भंडारा खाए। का बा भाई? जा, हम भंडारा खाए जाते, आए हैं लखत, हाँ। चल, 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 यार, देखी तो। का? का हो? तोरे बाप के आई? नहीं भैया, तोरे बाप के भैया, तोरे बाप के, लेकिन काहे ढकेला था यार? करत का है यहाँ? हाँ? का कुछ करत थोड़ के वही, मतलब, हाँ। देखत ही ना कि अब यार, मतलब, गेहूं देखत ही सही ना निकलत है, केहू दराय उराय पे, मतलब, माड़े पे, वो देखत है कि एकरे के मोट गेहूं है यार, हमका बिया खरीदे के है, बिना परेशान है यार। तो बिया खरीदे के आती हमरे खेतों में आया, वो तसला लेके आया है। अरे भाई, अरे यार, तसला केथम लग गया भैया? इतना गेहूं ये देखा था तुर के यहाँ। अरे यार, मटरियो से रुक ले है यार। बिया मटर, मटर के बिया लग जाएगा, कौन का बिया, बिया सही क्या है ना? हमका लागत है ये हमारा पूरा 1 बीघा तला तुर के है। ये भैया यार, ऐसे जिनका ना, हम ढेर जने खेतन देख ली ना, आरी आरी से तुरुक उठा बाटे। यार, बदनाम जिन करा भाई, इतना हम चोर चमार ना ही भाई। हमका तो लागत सकल से वैसे तो। नाही यार भैया, बताओ तो बिया अंदाजत रहे यार। बिया ऐसे अंदाज, अरे यार, अंदाजा एक सुरुक सुरुक के। पहुँचा दी तोहरे खिए यार। हमरे खिए पहुँचा देते हैं? हाँ यार, खजुआ जुआ लाग गया, देखा था कि वो ठेल दे यार, पहले पूछ ऊछ ले चाहिए तो मारे करिए चाहिए। ना भाई, इतनी हमका कड़ी लागत दोपहरिया में तू आया, अंदाजे आए हा तू? पहले सुना, हाँ? हमका एक ठे मोलाई वाला बताई थी कि केहू आटे, मतलब, गेहूं लाए ला बेचे कि मोलाई खरीदत है। अच्छा? हाँ, हमका लागत इहे आटे का? खरीदी तो यार भैया, कब जानदा, जैसे जाए थी, केहू घरे दे, कहीं एक मुट्ठी या काव ली। लइ जा, अपन मलाई खाइ ले, फिर का करबो, बहा दे भाई, दानत होइए, अन्न हइए, असरजे के परत है। मलाई उलाई खा लेत है यार। चोराए चोराए बेचत है, मलाई खरीदत है। और बतावत हाँ कि दूसर केहू देत ना भैया, झूठ ना बोलती, तोहार कसम यार भैया, झूठ ना बोलते ही यार। तो हम तुम्हारे एक लखे है? नाही, मोह निकल गए, अपने खाए ग्रहण होई मोह के। कहाँ तू निहुराए के इनके पटक के मार। जाता। ए, हमका कैसे, कई दिन वो हमार तू कसम सबे खाता है। तू सबे बेरन उचारे ज्यादा का भाई लंगिया होता है भाई? बेरन ना, अब देखा उचारे तो भाई। का खात हो, बॉडी उडी बनाए लीन है यार। अरे यार, जानता है। चना ना बहुत भिगो आ जाता है। अच्छा, जोन कुकुर में गए रहा ना, चना। अरे छी यार, ऐसे ना कहा यार। अरे, उ चना खिया जोन खेतों में बोए रहे, अच्छा, वो अच्छा, वाला। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। आज इनका भैया, हम तोसे लड़ ना पाउब भैया, हमका देखावा जिन यार, हम तोसे लड़ ना पाउब भैया। एक गेहूं कैसे पूछ के तोड़े भाई? हाँ भाई। यार, जब इस बात यहाँ लइ लिया यार भैया, लेकिन छोड़ दे यार, जियरा बख्श दे यार। काम छोड़ के आया तो कहिया निहुरा के मारेंगे, निहुरा के। अरे, तो कान पकड़ दे, कान पकड़ दे भैया। खड़ा, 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 चल, खड़ा। तसला ले, तसला ले, जल्दी तसला उठा। हाँ, तसला। एका हमरे घरे 5 किलो गेहूं पहुँचा दे। एका मूड़े पर रख के घरे पहुँचा लीजिए। जल्दी, जाए, चल। जाए, भाग जाई। भाग। इतना जोन करे यहाँ, अपने गेहूं, अपने घरे से 5 किलो गेहूं और मिला के लाके हमरे घरे पहुँचा दे। ए भैया। ई पूरा तक भरा रहे के चाहिए। ए भैया, हमरे घरे में यार, जोन चिउटी उखिया पिसान नाने भैया, कहाँ से मैं भर के लाउब भाई? लागत है यार, बहुत गरीब है, का जाए दे यार फिर। जा दे भैया। जाए दे? हाँ यार, बेचारे वहाँ कान की देखा, और क्या छुरकत है यार, वो देखा। अरे, यार देख, हम सोचा रहे थे कह दे, चला उल्लू बनाए के भागा था। पकड़, अरे, पकड़ मार। ये इमोशनल अत्याचार। पकड़, पकड़, पकड़। अरे, कहाँ गयो? अरे, बच्चा को हाथ लगा हो। चल, चल, भाग। जल्दी भाग, भाग। भाग जल्दी। चल, चल, भाग ले। भाग ले, भाग। दिखा ना पड़े हमें। देख, देख, देखा, उल्लू बनाए, हम सोचे यार गरीब है बेचारा, कह दी तो उल्लू बनाए भागा था। जा, जा, चला।